रहेन और खात रहेन। जूता। अरे जूता नाई, खात रहेन यार। ये ललकी, कहाँ गए रे जुतवा हमार? का बड़बड़ात हौ? अरे जुतवा कहाँ गए हमार? पता नहीं कहाँ गए, हम का जानी। अरे हमने तुमको ही दिया था। अरे हमहू तो दिहे रहन तुहका तीन चार ठू। अरे यार, मैं मारने की बात नहीं कर रहा हूँ। अरे पहिने तो हो। मेरा वाला ब्रांड कहाँ है, नाइक का जूता? बाप दादा मर गए, लोकल पहिनत पहिनत, और ये ब्रांडेड वाला खोजत हैं दहिजरू पूत। यह देखो भैया, हमार कोनो इज्जतिये नाई है, आनी काघे बियना के कौन औकात है, कौनो इज्जत नाई है। ऐसा है, तुम केवल लेके आओ। अब बताओ भैया, हमसे बलवान केउ हइये नाई है और हम कुछ बोलते नाई है। आज देखो हमार शक्ति तोहरे सब। अरे जल्दी करो यार, हमें बारात जाना है। मने तू बराते जाके का करबा? दारू तो पिएला ना, नाचे तोहरे आवेला ना। खाली दारू और नचनिहा बराते जात हैं का? और तुहे बताई थई, ज्यादा बन ठन के ना जाओ। ऊ काहे? नाई औरो केउ का जानी कि तोहरे आना जाना ठिकाना नाई है। कौनो तुहे पसंद कइ लिहिस वहीं तो हमरो नमक रोटी छिन जाई। अरे यार ललका, तुम मेरा जूता लाओ, बकवास मत करो ज्यादा, समझी? यहाँ ऑटो वाले तो पूछते नाई हैं, बाकी सबके पूछत हैं, "भैया कहाँ जाबो, कहाँ जाबो?" बाली हमहीं भर नाई पूछत हैं, "कहाँ जाबो?" तो लड़की कहाँ से पूछी? तो जाए के ले लेव अपने। भगवान कसम, जितनी खराब तुम्हारी शकल है ना, उतनी खराब तुम्हारे हैं आचरण। तू आपन नाई देखते हो, हमें कहत रहे तुहे रानी अस राखब। तो वही जैसन तो तुहे राखे है। अरे तो तू पहिले काहे नाई बताए रहो कि रानी तोहार गर्लफ्रेंड हुए? हमार जिंदगी काहे खराब किहो? अरे तो हम तो तुहे पहिले बताए दिहे रहेन कि तुहे हम रानी की तरह रखूंगा। जैसे देखो जलन ना हम जवाब ना, तुहे निपटाई दिए हम। भैया का करी, ऐसे पंगा लियब ठीक नाई है, डराई नाई, नाई सहिए में कहूँ हम निपटाई देई। जवन फाट पुरान पहिने हो भैया, यही से काम चलाई लियो। तो मैं जा रहा हूँ। तो मने हमसे काहे बतावत हो? अरे घरवाली तुम हो तो तुमसे ना बताएं तो का मोहल्ला वाले से बताएंगे? वही बाहर वाले से बताए के वैसे निकल जाओ। कुछ मजा नाई आवत है, ऐसे नाई होई, काहे से कि हम तो इनके लोग देख पइहैं नाई। देखी कुछ धरे हो तो निकाल लेई। हम्मे ऐसन है ना, पैसा दे के जाओ। हमरे जहर खाए के पैसा नाई है। देखी तो, यह देखो जेबी में से निकरस है 500 का पत्ता। और कहत है हमरे जहर खाए के रुपया नाई है। अब देखो तमाशा कल्लू, जहर खाए के रुपया नाई है तो हमसे ले लियो। काहे भुकभुकी चढ़ा रही हो? देखता हूँ जेब में कितना है। आय, इसमें पैसा था, क्या हुआ? पैसा निकाल कर तुम और कहती हो कि पैसा दे दो, खर्चा नहीं है। तोहरे कहिया पैसा रहत है, हाँ? कहिया पैसा रहत है, बताओ तनी हम्मे। अबहीं तो तू कहत रहे हमरे जहर खाए पैसा नाई है, तो कैसे तोहरे पैसा होई गए? 500 का पत्ता हमरे यही जेब में पड़ा रहा। तो मने तुहे का लागत है, हम ले लिहन है का? तो तुम बताओ, तुम नहीं ली हो तो धरती खा गया कि आसमान? ये हुई न बात, अब आएगा मजा। हम्मे केउ देखी नहीं पावत है। जो तुम झूठ बोलती हो ना, ये जो तुम्हारे जुल्फ जो दो ठू लटके हैं ना, किसी दिन काट दूंगा कैंची से। मैं क्या क्या काट दूंगी तुम्हारा कैंची से, इसका अंदाजा तुम नहीं लगा सकते। ऐसा है, वही 500 था मेरे पास। एक काम करो, 250 तुम ले लो, 250 हमको दे दो। यक्को पैसा नहीं है हमरे पास। देखो, एक दिमाग ना खराब करो, भुकभुकी हमार चढ़ते बाय। और हमार धुकधुकी? और तुहका तो पता है ना कि हमार भुकभुकी कैसे शांत होत है। हाँ, पता है, जूता खाए के। एक काम करो, लइ लियो माइक और बताई दो पूरे गौवा में। हम ही रहन एक ठू पागल, मैं तो मर मिटा था सनम की तिरछी निगाहों पे। बाद में पता चला सनम तिरछा ही देखते हैं। पता नाई कैसे इनके लोग के देखे जाए, इतना शांत, इतना सुशील, इतना सुंदर। लगी हैं। इतना मीठी बोली, इतना धीरे से बोली कि समझ में आई कि हाँ भइया, हमार जीवन साथी मिलि गए। लेकिन शादी के दुइये-चार महीना बाद भइया, इनके लोग के विकराल रूप सामने आवे लागत है। जीता जागता उदाहरण आप लोग के सामने है। खैर भइया, यहाँ से चलो निकरो। हाँ, नाहीं तो काव काव परी भगवान जाने। हाँ, दिन तो खराब है, नाहीं रतियो खराब होइ जाई। हाँ, नाचे भले नाहीं आवत है, हम्मन नचावे तो आवत है। अब्बे नागिन वाला गाना लगवाइब डीजे पे और खाली मुँह में रुमाल लगावे के है। अब्बे देखो केतना जन के नागिन बनाई दियब हम। नाचे भले नाहीं आवत है, कम से कम सपियरा बने तो आवत है। अरे चिरकुट भइया, ई सदिया वाला शेरवनिया कहाँ से निकार लिहो हो? अरे भइया, देखते हो, एक्के दिन पहिने रहेन और धरे धरे खराब होत रहा। दुइ-चार रोज ओएलएक्स पे डारे रहेन कि एक्के दिन पहिना हुए, 7000 के हुए, केहू लेवे वाला हुए तो बताओ। केहू मिला नाई भइया, तो हम सोचन लाओ हमहीं आज उद्घाटन कइ देई। एक काम करते यार, 100 ठू रुपया दइ देते, नाई तो आज माहौल खराब होइ जाई। का बताई यार, पैसा तो है नाई। खाओ महतारी कसम कि पैसा नाई है। तू यार बद्द अइबहा हौ। हलो पकड़ो 100 रुपया। का करी यार, चोट्टिन मेहरारू मिली है, 500 थैलिया म धरे रहे, निकाल लिहिस यार, चोराए लिहिस। अब वैसे तो तू कब्बो दियत नाई होबो, तो का करे उहै, चोराए लिहे होई 500। अच्छा ठीक है, लेक्चर ना मारो, हुआँ चलो, बारात भाई तैयार हुअत है, मैं आ रहा हूँ थोड़ा सा पी के। अरे दारू शराब रातिक पिए के है महाराज, यही जुनिया नाई। अरे मैं चाय की बात कर रहा हूँ बेवड़े कहीं के। अच्छा, अच्छा। हे संकठा काका। हाँ काकी, हाँ भइया बोलो। एक ठू चाय दियो तो। अभी ला रहा हूँ मैं। ओहो, किसका फोन आ गया? हेलो, काव कहत हो? पैसा एक्को रुपया नाई है यार हमरे। अरे तू फोन रखो यार, फोन रखो। अरे काका, चहिया तो दियो यार, हम उनसे खाली कहेन है, तू चहिया दियो यार। हलो, आपन रुपया लियो। लाओ भइया। हलो, 100 का 90 दियो वापस। ओके भइया। पता नहीं क्या है इसमें, ना पियो तो सर दर्द करने लगता है। अभी गरम है, रख दो, ठंडी हो जाए। मेरे हालात ऐसे हैं कि मैं कुछ कर नहीं सकता। तड़पता है ये दिल लेकिन आहें भर नहीं सकता। अभी बताता हूँ। आय, ई चाय कहाँ गवा? अरे काका। हाँ भइया, बोलो। अरे, ई चाय कहाँ गया? अरे, तुम हमको बेवकूफ बना रहे हो, चाय पीकर गिलास भी फेंक दिए। अरे यार, तुम्हारे सामने ही बैठा हूँ, कहाँ गया? तो तू ही बताओ भइया, चाय धरती खा गई कि आसमान? केवल देखने में मैं बेवकूफ हूँ, लेकिन हूँ नहीं। पता नहीं क्या मुसीबत है यार। तो भइया लोग, वीडियो कैसन लाग? ई मनोरंजन कत्ती बनाए के रहा, यकर कौनो वास्तविकता से कौनो लेन देन नाई है। तो वीडियो अच्छा लाग होए तो बस्ती कार्टून 706 के हमरे सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करो। ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे कत्ती हमरे बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो दबाई के। और खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। बहुत बहुत धन्यवाद भइया। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून। लेकिन भइया, आप लोग से हाथ जोड़ के निवेदन है कि बस्ती कार्टून 706 के हमरे सब्सक्राइब करो। जौन भी आपका सुझाव हुए, गलत, अच्छा, उ कमेंट में जरूर लिख के भेजो, तो हमहू के तनिक भर उत्साह मिले कि हाँ, हमारे दर्शक लोग क्या देखना चाहते हैं, क्या पसंद करना चाहते हैं। कोई सुझाव है तो आप बताइए, उस टॉपिक पे मैं वीडियो बनाऊंगा। बाकी यही तो कहना था, बाकी आप लोग तो खुदे समझदार हो। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।